जिस भजन में राम का नाम न हो, उसी भजन को गाना ना चाहिए। हो जिस भजन में राम का नाम न हो, उसी भजन को गाना ना चाहिए। चाहे बेटा कितना प्यारा हो, उसे सिर पे चढ़ाना ना चाहिए। तौ हाँ बहिनी जीजी हरे, हमरे तीन तीन पतोहिया होइ गए। अबे तैया दुई ठैया रही, अब तिसरके बेटवा के बियाह कइ दीना, एक पतुआ और आइ गया। भाई हमार पतोहिया बड़ी संस्कारी है, और जहाँ टहली का गोहराइत नहीं, हाँ अम्मा, हाँ अम्मा, हाँ अम्मा कहि के तीनों दन नधे पहुँचत ही हाय के। जौनी तिना हम चाहत रहन पतोहिया मिल जाए, वही तिना मिल गए हैं हमें। लाव देखी तिसरकी पतोहिया के तनी स्वभाव भाव के बारे में तनी के अबे जानब जरूरी है, अबे सही से नहीं जान पाई यही। और काव बनाई लिए थे, काव नहीं बनाई लिए थे, या सब अबे थोड़ा जानी थे। अब खाली ऊपर से देख के भाई सब पूछ जांच लिए थे, हाँ काव सीखे हैं, काव नहीं सीखे हैं। अब केहू अंदर तो केहू घुसा नहीं रहते, तो बहिनी हरी आज लाव तनी कुछ बनवाई वनवाई, तो देखा बनाए पावत ही कि नहीं बनाए पावती। छोटकी, ओ छोटकी। अरे का आय अम्मा, काहे तई गोहरौती अहा? नहात रही, नहाए कपड़ा पहिनत रही, आई थे। देख, यक्के आवाज मारी नहीं, छोटकी ओ छोटकी, तुरंते फौरन सुन ली, जैसे चारों कैती कान रहत हुए। रहाइन का चाही भाई, तबे टहल समझ में आवत है। नहीं केहू टहली कहा करे, कहा करे और नाभे न करे। या तरह हमका भाई मनई पसंद नहीं रहते। बोला कि हमार पतुए जैसने गोहराइत नहीं कि वैसने न हाँ अम्मा कह के पहुँचत ही हाय के। अरे का यार सासू अम्मा, कुछ चाही रहा का? कुछ चाही रहा बताए हो तो लेते आइत। अरे कुछ चाही नहीं रहा है, तनी आज हमार कौनो पकौड़ी उकौड़ी खाए के बहुत मन कहत है, तो हम कहत रहिन कि प्याज उआज खोदी गया है, मारे प्याज के धरी है घर में, तई प्याज के पकौड़ी बनाई दऊ तू बेसन वसन से बढ़िया धरा है डाल के, और बढ़िया खाए में मजा आ जाते। का अम्मा पकौड़ी खाबू? आ दैया, अच्छा अच्छा ठीक है, पकौड़ी खाबू तो भाई कछु न कछु तो बनबे करी अम्मा, खाना पीना तो बनबे करी, फिर चाह नाश्ता में अपन पकौड़ी न बन जाए जो कहती है तो। जा फिर, जा अपन तनिक बेसन में प्याजी वाजी काट के, सान के अपन छान वान के लाओ, दे दे हमें खाई, और तुमहू पंचन सब जनी देवरानी जेठानी मिलके खाए लिया। और भैया हरे कहाँ हैं? हे अम्मा, बड़के भैया, मंझले भैया दू मिला खेते कइती गा हैं। अबहीं कहे हैं कि अपन खाना पीना बनाए रहा, चाह नाश्ता। अबहीं खेते में कौनो टहल रही करे का, कहे जाई कइ आई तो आई, नहीं मारे घाम के होई जाई। तो हम कहें ठीक है भैया, जा अपन, तब तक हम सबके खाए पिए का बनाए रहबे। अच्छा अच्छा, या तो बड़ी अच्छी बात है, खेते कइती गा है तो। चला अच्छा, खाए का बनाए के कह के गा है ना, जा जा खाए का बनाए लिया, और पकौड़ी उकौड़ी तई पहले हमें ला के दे दिया बने, कति बेर लागे पकौड़ी बनवत मा, खाली जो हुआ इन महिमा बेर लागत, प्याजी काट के सान डावा, जल्दी से लाओ दे दिया हमें खाई छान के। आ देखा हमार नइकी पतुआ प्याजी के पकौड़ी उकौड़ी सब कुछ बनवे मा तेज है कि नहीं तेज है, या बात के आज हमें पता चलिन जाए। अब हम का करी, हम कैसे प्याजी के पकौड़ी बनाई? हमका तो प्याजी के पकौड़ी बनावे नहीं अउते। आज हमार सासू मम्मी का कहिहें कि तुहका कुछ नहीं अउते, प्याजी के पकौड़ी तक बनवे नहीं अउते। अब यही कहिहें, घरे में रहीन अपने नैहरे में मम्मी से अतना कहत रही कि सब कुछ सीख लिया, सब कुछ सीख लिया। हम कबो उनके बात सुनी नहीं। भाभी कहत रही सब कुछ सीख लिया, सब कुछ सीख लिया, ससुरे में सब कुछ बनवे का पड़ी। हम कबो कुछ सीखी नहीं। आज हमार मम्मी हमें कहे यहाँ प्याजी के पकौड़ी बनवे के ताई। भला बताओ हम प्याजी के पकौड़ी कैसे बनाई? दोनों जिज्जी पता नहीं कहाँ, मंझिलकी जिज्जी, बड़ी जिज्जी, पता नहीं अबे काहे में लागी, अबे गोरुअन भैंसिन में लाग होइहैं। अब भला बताओ ले हम काव करी कैसे? मम्मी से फोन कइके पूछ ली का? ला मम्मी से फोन कइके पूछ ली, मम्मी प्याजी के पकौड़ी कैसे बनत तो बताइहैं जरूर कइके। मम्मी जैसे जैसे बताए जइहैं वैसे वैसे हम ओमा सब चीज डाले जाबै। अरे छोटका, आज भाई बड़े भिनसारे उठ गयो, तुम तो आज हमसे पहिले आए गई रसोइया में। आज कुछ ज्यादा अच्छा बनावे के प्लान है का? अरे नाही जीजी, कुछ अच्छा बनावे के कौनो प्लान उलान नहीं है। अरे या का बात भय छोटका, या का बात भय, तुम पंचे रोवत यहाँ, रोवत काहे ताई यहाँ? कौनो दुख संकट है का? कौनो घरे से हाल पता खबर कौनो आई है का दुखे वाली? नाही मोर जीजी, कौनो नैहरे से हमरे कौनो हाल पता नहीं आई है, दुख यही है कि जिज्जी, अब हम तुमसे पंचन से का बताई, हमें दाल चाउर रोटी के अलावा कुछ बनवे आउते नहीं। अब आज सासू अम्मा हमसे पियाजी के पकौड़ी बनाए के कहे हैं। अब भला बतावा ले, हम पियाजी के पकौड़ी कबो बनाए नहीं अही, कैसे हम रींध पोए के खवाए देबे पियाजी के पकौड़ी? हमें बनवे तिनका भय आवत नहीं है, हमें समझ में नहीं आवत है हम कसक बनाई। सोची त हम मम्मी लगे अपने फोन कइके पूछ लीत, मम्मी हमार जसक जसक बताए जाती, वसक वसक हम करे जाइत, बनाई लीत। अच्छा दिया, यतनी बात यह, यही के ताई तुम मार रोए डावत हो। तुमसे पंचन से जब सासू अम्मा पियाजी बनावे का कही ही, तो आखिर या नहीं सोचू, बड़ी जिज्जी यहाँ, मझिलकी जिज्जी यहाँ, वही दो मिला का हुआ तुमसे पंचन से गैर यहाँ, तुम्हरे पंचन के साथे नहीं यहाँ। जो हम सब यही थी धोब रोब के कौन जरूरत यह है, हम सब तुमका बताऊ बना कसक का बना थे। मम्मी से पूछे के कौनो जरूरत नहीं, मम्मी से पूछबू तो बहन यही सोचिहैं बिटिया रानी हमार हियाँ कुछ सीखी नहीं, हुआँ कुछ बने नहीं पावत यहाँ। तो कौन जरूरत है मम्मी से पूछे के? का हुआ हम सब तुम्हार पंचन के बहिन समान नहीं अही, बहिनिन तो अही, तुम हमार बहिन, हम तुम्हार बहिन, कहे बताउबे ना। और चल पियाजी वाजी काटा, सब कुछ बहिन देखा बताई थे, बनाए दी थे बढ़िया पियाजी। देखा तू बहिन खुदे बनवा तू कत्ती बढ़िया पियाजी, अम्मा के लई जाबू देबू खइहैं, तो का कहिहैं कि फर्स्ट क्लास बनी यहाँ पकौड़ी। सही बात मोर जिज्जी, हमें बताउबू, तुम्हरे पंचन हस हम जिज्जी जेठानी कबो नहीं देखे रहिने कि हमार बहनिन जैसे रही वैसे हमार एकदम जेठानी रही हैं। हे जिज्जी, अब हमका तिनको भय दुख नहीं है, हमका तिनको भय हमें सोच नहीं है, हम कसक बनउबे। अब जब तुम दोनों लोग पंचे यहाँ तो फिर हमका कौन चिंता करे के जरूरत यह है? अब है खुदे हमरे साथे मिलके सब कुछ बनवा लेबू कि नहीं जिज्जी? और का छोटका, बतावा ना जाए, आखिर का हुआ केहू आवत तो सब कुछ सीखे ना आवत ही। हमहू आई तो हमहू सब कुछ बनावे नहीं आवत है, जिज्जी बताई ही। तो तुमका पंचन का काहे का ना बतावा जाए? लावा पियाजी उआजी काटा, देखा वही पकौड़ी बन नहीं जात तो बतायू। पियाजी काट लिए, पियाजी वही धोए वोए के अपन धरे, तनी बेसन असन चाल लिए बेसन, और वही मिर्चा डाल दिए जितना अपन खात रहे, नमक डाल दिए जितना अपन खात रहे, और तनी मसाला डाल दिए, बस वही के सान के छान लिए तेले में। और का है पियाजी बनवे में? जिज्जी देख लिया, पियाजी तैयार होई गे, पकौड़ी तैयार। अब अम्मा के ताई लई जाए का है बस। अरे तो तुमहिन पंचन लई जा भाई, अम्मा तुमहिन पंचन का दियस देही है बनावे का, तुमहिन बनायु खाली, हम सब तो बताउबे भइन। तो तुमहिन लई जा, जा दिया जाए के खाए, खाए के बतावे कसक बनी है। हे जिज्जी, तुमहिन तनी के चीख ले तू, का जनी कुछ नुअन नुअन ज्यादा तो नहीं होइगा है मिर्चा विर्चा, अम्मा चिल्लाए लागई। अरे तुम लई जाओ तो बताई, ज्यादा होइगा होई, होइगा होई। का हुआ, कौनो वो तो आए ना, सबे से कबो कुछ ज्यादा हो जात, कबो कम हो जात, सबे मनइन से। चला लाई चला, आई तह पाछे पाछे। हमार नईकी पतुआ लाग हुए जल्दी जल्दी व्यवस्था करे में पियाजी के पकौड़ी की। सासू मम्मी, या लिया पियाजी के पकौड़ी बना लीन, देखा खाए के बताओ कसक बनी है। अरे मोर नईकी पतुआ, बड़ी जल्दी रेडी कइ लाई। एकदम हमार पतुए जैसे मशीनिन हुए, कौनो चीज के ऑर्डर दीत नहीं कि फौरन बन के हमरे लगे आए जात है। जैसे ये सब वही चीज के व्यवस्था करे धरेन रहत हुए। अरे नाही सासू अम्मा, या चीज के व्यवस्था नहीं करे रही, तुम पंचे कही हो तो गईना। हाँ अम्मा, अब हम तुमसे का झूठ बोली, हमका अम्मा पियाजी के पकौड़ी बनवे नहीं आवत रहे, नहीं जिज्जी से पूछिन, जिज्जी बताई ही तो बनाई नहीं। अरे तो हमा कवन बात भई, जिज्जी बताई ही तो बतावे का चाहबे करी। आखिर जेठान बहिनिन के तीना तो हुआ थी, छोट बहिन का कुछ नहीं आवत रहे तो बड़िन बहिन तो बताए कि नहीं, ये नहु पंचन का नहीं आवत रहा, नई नई आई ही तो पहिलौजी जो रसोई बनाई ही, हम ही तो बताई है कि नहीं बड़की। अरे काहे नहीं अम्मा, काहे ना बताउबे भाई, बताउबे तो है ये पंचे, चाहे जवन चीज करे एक चक्कर हमसे पूछे तो हम वही के ताई तो वही। अब तो अम्मा हम बतावे में ज्यादा हमारी टहल यह है और चाहे टहल कमाए रहे कि नहीं अम्मा। अच्छा, अब पकौड़ी अकौड़ी तो बनाई लिए तो जा, दाल चाउर रोटी बनाई लिया, पकौड़ी जौन धरे हुआ खाई लिया, तो जब भैया हमका पहुँचा दिया खेते बारी का। हाँ, हाँ अम्मा, हम सब तो खाइन पी लेवे, खेते बारी पहुँचिन जाए, तुम पंचे खाओ, जात ही दाल चाउर रोटी बनाई लिए। अम्मा झिलकी कहाँ है, बा नहीं देखान अबे हमारे। अरे अम्मा, हरहा का पानी पियावे चली गई हैं, अबे पानी नहीं पियाए, चारा भूसा साने रही, खात रहे हैं, तो कहीं जाई हम पनिया पिया दी, तब तक तुम पंचे अम्मा का पकौड़ी अकौड़ी दे के आवा तो हम हुआई तो खावा जाए। भाई, पकौड़ी के खुशबू तो बड़ी बढ़िया आए रही है। भाई, हमें लागत पकौड़ी बड़ी मस्त बनी है। यानी कि हमारे तीनों पतोहवन के हमार मन कहा थे, इनका सबका देखी, ये सबे हमका कतना मया थी, मया थी, खाली ऊपर से दिखावा थी। हमका कौनो चाल चले के परी, कौनो थी ना, इनके सबके सच्चाई सामने लावे के ताई कुछ ना कुछ तो करइन का पाई। देखा आज हम एक नाटक भरित है बहिन। अरे मोरे माई रे माई, अरे मोरे माई रे माई, पता नहीं का होइगा हमरे हथवा गोड़वा सब कहे मा, सब फाटा जात है। अरे दैया रे दैया, अरे मोरे माई रे माई, पता नहीं का होई गवा। अरे अम्मा, तुमका पंचन का का भइया है, का भइया अम्मा? अरे कुछ नहीं बेटवा, कुछ नहीं बेटवा, पता नहीं कैसे हुअत है, हमार हाथ गोड़ सब एको काम नहीं करत है, हमार मूड़ बहुत जोर पिरात है, जैसे लागत है बुखार बहुत जोर चढ़ा हुआ है। अरे अम्मा, या बात या तू पंचे पहले से काहे नहीं बताऊ रही जा, डॉक्टर लगे फोन करे से डॉक्टर फौरन आवे। हे बेटवा सुना, तुमका पंचन का डॉक्टर लगे फोन करे के जरूरत नहीं है। पतोहिए अइहैं तो खाली पतोहिया से यही बात कहि द्या कि अब अम्मा के कौनो सहारा नहीं है, अम्मा के गुर्दा होइगा है खराब। हम पूछेन डॉक्टर से, डॉक्टर हमें यही बताइस कि तुम्हार पंचन की गुर्दा खराब होइगा है। और बताए द्या पतोहियन से, हमारे अब कौनो सहारा नहीं है, अब आपन रहिहैं मिलजुल के सब केहू। पतोहियन का गोहराए दिया, जब तक सांस चलत है तनी के मिल बोल ली। अरे अम्मा, यह तुम का कहतू है, का कहतू है? या तुम जब जानत रहू तुम्हार गुर्दा खराब होइगा है, तो हमसे पहले काहे के नहीं बतायू? बड़की, ओ बड़की, मंझिलकी, छोटकी, हियाँ आओ जल्दी जल्दी। अम्मा के दिया का हाल भया है। तुम सब केहू कहूँ जाए के ताई सब केहू तैयार आहो का? हाँ बड़के भैया, नौते जाए के ताई तैयार बाइन, मुला अम्मा का भई का आखिर अबे पकौड़ी अकौड़ी बनवाई खाई, दाल चाउर रोटी खाई, अब आखिर इतनी जल्दी होई का गई? हाँ भैया, हमरे अम्मा का का भई, का भई इतनी जल्दी होई का गई? हमरे अम्मा का अबे नीक नीक बोलत डोलत रही ही। हाँ सत्तम के बप्पा, अबे तैया तो अम्मा नीक नीक बोलत डोलत रही, बहिन छोटका से पकौड़ी बनवाई पियाजी के खाई पी, अब इतनी जल्दी आखिर होई का गवा? हम तो खुदे नहीं जानित का होई गवा अम्मा का। अबहीं हम खेते से आइन, देखिन पहुड़ी रही, पूछिन कहीं कि भैया बताए यहाँ डॉक्टर एक ठैया गुर्दा पूरा खराब होई गा है, अब कुछ होई नहीं सकते, बहुत पैसा लागे, कम से कम 5-6 लाख रुपया लागे। तो बतावा ले हम सब इतने इतने पैसा के व्यवस्था कहाँ से कर पाउबे? अम्मा के दवाई कहाँ से करवावा जाए? हे बड़के भैया, इतना ना कहा, 5-6 लाख रुपया लागे चाहे दसों लाख रुपया लागे, मुला कहूँ न कहूँ से तो व्यवस्था कराइन का पारी। का हुआ अम्मा का ऐसे थोड़ा जाए दिया जाई? हम अपने नैहरे में कहबे, अपने भैया से कहबे, अपने पापा से कहबे कि हमें कुछ व्यवस्था करें पैसा के। हाँ बड़के भैया, हमहू अपने मायके में कहबे कि हमें कुछ पैसा चाहिए, हमें दिए। सही बात या छोटका मंझिला कहत हैं सत्यम के पप्पा, कहूँ न कहूँ से तो पैसा के व्यवस्था कराइन के पारे। का हुआ अम्मा के बीमारी अजारी में पैसा बिना रह जाए? आए, बीमारी अजारी लाग है तो पैसा ना रहे तो होबे न करे दवाई। कहूँ न कहूँ से तो व्यवस्था कराइन के पारे। यह कहती वह कहती से आपन कुछ मांग लिए, कुछ गांव देश में मांग लिए, आपन बाद में कर्जा भर दीन जाए। और लेकिन कि अम्मा के दवाई तो करवाइन का परे। का हुआ ऐसे थोड़ो हो जाए कि अम्मा का रह दिए, छोड़ दिए। हम सब इतना का अम्मा का मयाइत है, दवाई न कौनो न कौनो जतन से तो जरूर कई के करवाउबे। हुआ बात तो तुम्हार पंचन सब जनी की ठीक है, मुला के ऐसा कैसे हो सकत है? भला बतावा, केहू से मंगबो तो 30,000 दे दे, 40,000 दे दे, 50,000 दे दे, केहू तुमका पंचन का लाख लाख रुपया थोड़ो दे? कौन दे लाख लाख रुपया? और लाख लाख रुपया बिना अम्मा के जवन है कि 7-8 लाख रुपया बताए हैं डॉक्टर, कहाँ दवाई होई पाए? या भैया, कौन दे तो का भई, मुला एक चारा अबे और है। हमार पंचन के जवन गहना है, यही दिना के दिन में कामे ना आए, तो और कौन दिन में कामे आए? आखिर अम्मा तो गढ़ाए के दिही हमरे बियाहे में, तो हम काहे न वही गहना बेच के अम्मा का दवाई करवाए दी, चाहे केहू के हाथे धई दी, और जवन है कोसे पैसा लै ली, छोड़ाए लीन जाए, ना छोड़ाए पावा जाए, हुए सही गहना चला जाए, चला जाए, मुला की अम्मा तो नीके होई जइहैं। हाँ बड़के भैया, यही बात हमहू सोचित है कबे से, जौन हमार सब जनी के पंचन के गहना है, वही गहना बेच के काहे नहीं अम्मा के दवाई दरमत करवाए दीन जाए। हाँ सत्यम के पप्पा, छोटका मंझिला एकदम ठीक कहत हैं। हमार सबके इतना गहना आखिर आज न कामे आए तो और कौने दिन कामे आए? बीमारी अजारी में कामे ना आए तो फिर का हुआ ओका धर के देखबे? आज कामे आए तो हमका सबका बहुत खुशी हुए कि अम्मा के दवाई में कम से कम हमार सबके गहना लाग, सब गहना दे दी था, हम सब बेच लिया। अरे तू सब या का कहत यहा? इतना इतना ले गहना भला बतावा ले बेच लेबू, कबो खरीद पउबू? हुए सही भैया, ना खरीद पउबे ना पहिनबे, और का हुए? ज्यादा से ज्यादा ना खरीद पउबे ना पहिनबे, मुला की अम्मा तो ठीक हो जाए, अपन घर तो बना रहे अच्छे से। ठीक है, तो फिर हमें का, जो सब जनी की यही राय है, यही इच्छा है, तो लावा भाई दिया, अपन जाई कहूँ बेच वेच के फिर दवाई वाई अम्मा का लाई जाए, बताई डॉक्टर से अपन जवन कहाँ तस हुए। ले सत्यम के पप्पा, हमारे डब्बा में अपन छोट छोट सब सामान है, और या लिया हमार हार वाला पूरा सेट बेच लेहे, हमार काफी पैसा मिल जाए, अपन 2-3 लाख रुपया से कम ना मिली। हाँ बड़के भैया, लिया हमारो हार आए, और यहू का बेच लिया, यहू मा लाख 1.5 लाख रुपया मिल जाई। ले बड़के भैया, हमारो तो गटइन के है, गटई के है, काने के है, और बेच लिया भैया, हमार 2-2.5 लाख रुपया आराम से मिल जाई, अम्मा के दवाई भर का पैसा होइ जाई, कौनो दिक्कत ना पाई। लावा सब केहू फिर जल्दी से जल्दी काम करी, नहीं तो अम्मा के तबीयत ज्यादा बिगड़ जाए तो फिर। अच्छा फिर हम लइके चलत ही, बेच खोज के पैसा लइके अउबे, तू सब केहू अपन कौनो एम्बुलेंस का बुलाए के अम्मा का लइके आवा वहीं अस्पताल का। ठीक है सत्यम के बप्पा, तुम पंचे चलो, हम अम्मा का लइके आई थे। का रे बड़की, तुम्हार मुँह काहे के ताही लटका है आए? और का रे बड़कौना, का रे मंझिलकी छोटकी, तुम्हार पंचन के मुँह काहे के ताही लटका है, बना है आए? नौते जाए के तैयारी बनी रही, नौते नहीं तो जात गई अबे। अरे अम्मा, अबे तुम तो बीमार रही हो, उठ के बैठ का सके गई हो आए? हम सब तो वही एम्बुलेंस का फोन करे जात रहे हैं, तुम उठ के बैठ कैसे गई हो? हाँ अम्मा, तुम तो बहुत तेज से बीमार रहे हो, भैया बताएं कि तुम्हार गुर्दा खराब होइ गा है, हम सब बहन तुमका अस्पताल लइ जात रहिन हैं। अउ का अम्मा, अबे तुम तो बीमार रही हो बहुत तेज से, अउ गुर्दा खराब होइ गा रहा, सत्यम के बप्पा बताए, हम सब मारे परेशान होइ गए ही। कैसा के तुम उठ के बैठ गई हो अम्मा, भगवान करे यही तिना बैठी रहा अम्मा, नीक रहा। हाँ अम्मा, तुम तो हमसे खुदे हम जैसने नाइन कहिन कि तू बहुत बीमार है अम्मा कही हूँ। अब तुम उठ के बैठ कसक गऊ, हमरे खुदे नहीं समझ में आवत है। बस बस, हम जौन सोचत रहिन तौन हम देख लीन, बस अब हमरे सब समझ में आइगा। अब तुम्हरे सबके समझ में चाहे कुछ आवे चाहे ना आवे, हम जौन देखे के सोचत रहिन कि देखिन हमारे पतुए हमसे कतना मयात ही, आज हमें सब पता चल गवा, सब पता चल गवा कि हमार तीनों पतोहिए हमका कतना मयात ही। और देख लिया, देख लिया, आज खाली तनी के हम नाटक करिन बीमारी के, तीनों पतुअन के सच्चाई सामने आइगे। अपन सारा गहना लाए लाए के धइ दिही, सारा गहना लाए लाए के धइ दिही, जब जानी 7-8 लाख रुपया से कम ना लागी तो। अरे दैया, दैया, हम यही ना के पतुए पाए के बहुत प्रसन्न यही, बहुत खुश यही। तू सबके ऊ अपने अपने परीक्षा मा सफल भयू। हम जवन परीक्षा लिए के सोचत रही, लइ लीना, सबके ऊ सफल होइ गऊ। चिंता ना करा, केउ मिला, हम एकदम ठीक यही। और हमें कौनो बीमारी अजारी नहीं ना, या तो खाली हम एक चाल चलत रहे, नाटक भरे रहिन है कि देखी हमार पतुए हमें सही सही मयात ही कि झूठिन झूठ। और देख लिया, हम सब देख लीना अपने आँखी से। सही अम्मा, तुम ठीक यहाँ, सही ठीक यहाँ, तुम हमार सबके परीक्षा लियत रही हो, हम सब अपने परीक्षा में सफल भइन कि नहीं भइन अम्मा? हम तो अम्मा का आज इतनी दे के खुश भई ही यही तिना, इतना खुश भई ही कि रोजे यही तिना रहत रही, मुला कबो नहीं खुश भई ना यही तिना जितना आज यही तिना देख के कि हमार अम्मा एकदम नीक यहाँ। हाँ अम्मा, तोका नीक देख के हमहू बहुत खुश यही, हमार अम्मा नीक होइ गई। हम तो बहुत दुखी होइ गए, हमरे अम्मा ना रही है तो हमका सबका के का बताए, हमार सबके का हुए अम्मा। हम तोहार दवाई करवाइत जरूर, अगर तुम पंचे बीमार हुआ तो चाहे जैसा करवाइत। अरे वा तो हम देखी लीन, वा तो हम देखी लीन कि तोका सबका हमार कतनी फिकर है। हम सब देख लीन, अब कुछ बतावे की जरूरत नहीं। अच्छा जा, हमें खाताई चाह बनाए के लावा तो फिर अपन नौते हकारे जात जा। और ये जौन लाए लाए बहाए हा चुप्पे लाई जाके धइ देत जा, बेचे के ताई बनवाए ही। अरे अम्मा, जानत ही बेचे के ताई नहीं बनवाया, मुला आज के दिन या काम ना होते तो आखिर इनका हम धइ के करबे का करित, यही ताई सब केहू लाई लाई के अपन अपन आई नहीं। हम जानित है, हम जानित है भाई, सब केहू काहे के ताई लइके आऊ। चला ठीक है, ठीक है, सही बात है। अब सब जनी के सोच रही नहीं भाई, और केहू होते सोचते कि बेचबे नहीं इनके बूढ़ा के ताई। मुला के सब केहू हमका ज्यादा मयानी, हमरे ताई लइके आयु, यही के ताई तो हम बहुत खुश यही कि हमारे पतोहवे हमका बहुत मया थी। अच्छा जात जा नहीं भाई, नौते हकारे के बियर हुए कि ना हुए? बहिनी जीजी हरी देखियो, हमरे अम्मा का कौने तिनक भाई आज नाटक करे रही, हमार तीनों मिलक सच्चाई जाने के बरे, परीक्षा लिए के बरे। भगवान करे परीक्षा में हम सबके सफल होइ गइन। आखिर अपने अम्मा के मयाबे इतना करी थे कि सफल तो होबे करबे। अब बहिनी हरी ये जेवर जेवरात जो यही तिनक दिन में कामे ना आई हैं, तो धई के हम सबके करबे का करबे? यही तिनक दिन के ताई तो आखिर रहत, ज्यादा कह के कबो मतलब पर जाए तो बेच खोज के कम से कम कुछ दवाई पानी तो करवाए लिए। आज सब केहू बेच बाच के अम्मा के दवाई जरूर जरूर करवाए थे। और जैसे न बेचे लइके जात रहे वैसे न अम्मा उठ के बैठ गई, बताई कि हम ऐसे नाटक करी त बेचे की जरूरत नहीं है। तब तो हमरे सबके जाए के जीव में जीव भवा, नहीं हमार सबके तो होश उड़ गा रहा है। अब अम्मा के नाटक के लाग रही ही। चला कौनो बात नहीं, अब तो सब ठीक होइगा, अम्मा ठीक यहाँ है। नौते जाए के बरे तीनों मिला तैयार रही, छोटका के नैहरे में है। तो भाई बहिनी जीजी हरु बताओ जरूर करके कि वीडियो कैसी लगी। वीडियो पसंद आई हुई तो वीडियो को लाइक कर दिया जाओ, चैनल का सब्सक्राइब कर दिया जाओ, जौने दूसर वीडियो सबके लगे जल्दी से जल्दी पहुँच जाए।